नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते भैया। डॉक्टर साहब, चलता हमरे पड़उआ के देख अउता, पता न कहाँ 4 दिन से हगी ना पावत हौ। बस भैया बस, अब तू मत बतावा, हम ओके परख ले, तोहरे इतना ही बताए से उ काहे ना हग पावत बाटे, ओकरे बवासीर होई बाटे, ऑपरेशन करे के होई। ओकरे बवासीर होई है? डॉक्टर साहब, चलता देख अउता, नहीं ज्यादा परेशानी होइ जाई ओकरे। चला। लाइल बा जहिया से नैहर से डोली, लागल बा। ए, रोक, रोक, रोक। कहाँ जात है? हेलमेट ना लगाए है, तोहर 500 चालान कटी, लावा द्या। अरे साहब, हमें ना देखत बाटे, हम डॉक्टर है, एक ही जाते इमरजेंसी केस देखे, पड़उआ 4 दिन से हग ना पावत बाटे, तब वो हमार चालान कटबा तू? नियम सबके खातिर एक बराबर हो, लावा द्या 500 रुपया। भैया उतर के तनिया ने नेहुरावा त 500 रुपया लायक बनी है। छोड़ दे, छोड़ दे। लाओ भैया, 1000 रुपया भाई, तोहे सारा सुई लगाए है, 500 रुपया हमें दे दे, 500 रुपया अपन काट लिया। तो हमरे कौन बीमारी रहा, तो लोगन पकड़ी जबरदस्ती सुई लगा दे, हाँ? साहब देखा, नियम सबकरे खातिर एक बाटे, हम सुई लगाइला, 1000 रुपया ले ला, 500 रुपया हमें दे दे, 500 रुपया अपन काट लिया।